पौधा नाहीं जल्दी जल्दी, त चली नाहीं पावत है। हाँ, यही लगाए है घुसुर घुसुर। चल जल्दी, घाम होत बा। तब दीदिया हम का करी, कैसे चली? चप्पलवा नाहीं पहिन के आए ना, हमसे चला नाहीं जात बा, कैसे चली? थक गए ना हम। चल जल्दी जल्दी, नाहीं अब्बा कहूँ ढुरकुलिया आई जाई और जाई कलुआ गोहराए लाई। अब बौराइन पाई जाई हमें तो छेड़ी, जल्दी जल्दी चला। अरे तो आज वो मिल गई जो कल्लू, तो दीदिया आज उन्हें छोड़ब नाई, आज उन्हें पटक के मारब, आज उन्हें तनको हम छोड़ नाई सकिब। बहुत परेशान करत है तुम्हें, यही नाते हम आज संगरी आए बाटी। आज वो जो तो मजाक कर दीन और तुम्हें छेड़ दीन, तब पटक पटक के मारब उन्हें हम। अरे बाप रे बाप, ई फूलगेनवा कहाँ जात बा? बैग वैग लइके जाता। तबे तो ढुरकुलिया हमसे कहत रहा कि फूलगेना कान कहाँ जात ही बैग वैग लइके। अरे दादा, तो चली जाई तब का होई, देखी पूछी कहाँ जात ही ये। कहत रहन जल्दी जल्दी चलो, अब तू समझत नाई रहो। देखियो, आई गई सैतनवा, करेठवा, कलुआ, आई गई। देखियो, कहत रहन कि जल्दी जल्दी चलो, तब कहत हो हमरे चल नाई पाई थे, गोड़ों में चप्पल नाई पहन के आए बाटी। अब आई गए आफती। अरे दिल लेके जा रही हो, दिल लेके जा रही हो, कैसे जिएंगे हम? दिल लेके जा रही हो, कैसे जिएंगे हम? तोहरे याद में फूलगेना, अरे हंस के मरेंगे हम। अरे दिल लेके जा रही हो, अरे कैसे जिएंगे हम? हट जाओ कल्लू, हट जाओ, नाहीं हमरे गुस्सा लागत बा, आज हम मार देब तुहें। हमरे दीदी एक जो छेड़बो ना तो आज तुहें हम मार देब, जान लियो, छोड़ब नाहीं तुहें, अब पटक के मारब यहीं। चुप रहो सरऊ ना, अब मारब गिर परबो वही लागे। हले 5 रुपया ले लो, जाओ समोसा वमोसा खाई लियो, जानियो, और ज्यादा बोलो ना। हाँ, तोहार दादा यहाँ समोसा के दुकान नाहीं लगाए हैं, हम जाए 5 रुपए के समोसा खाए ले। देखो सरऊ दादा तो चढ़ जाओ, माई के ऊपर तो चढ़े ना है, बहुत मार मारब तुहें अब्बा हम। हाँ, तोहरे माई के ऊपर के चढ़ी, गाँव भर से झगड़ा करत चलत ही और उनसे के जाई पेश पावे। हम्मे दीदिया पकड़ लो ना, अब्बा हम मार देब अन्हे, अन्हे आज मारी देब, छोड़ब नाई कल्लू के। ना, ना, रहे दियो, झगड़ा लड़ाई नाई करे चाही। फूलगेना, तू काहे जात हो मामा के यहाँ, हम ई नाई जान पाई थी। अब काहे जात हो तू हम्मे छोड़ के? हम रोज रोज सतावत रहो, तो हम यही नाते जाई थे मामा के यहाँ। और का? अरे मोरी मैया हो राम, दे किरिया खाए कही थे, माई कसम किरिया खाए कही थे, अब तुहें हम कहियो नाई छेड़ब, कहियो नाई छेड़ब तुहें, लेकिन तू फूलगेना जाओ ना मामा के यहाँ, हम कैसे जीबे? हाँ तो किरिया खाए लिहा हो, किरिया से मुकरेव ना, अब हमें छेड़ेव ना, जानेव, नाई तो हम चली जाबे सही में। अच्छा फूलगेना, तू सही सही हमें छोड़ के चली जाती हो, और कैसे हम रही और तू हमारे बिना रह जाती हो? करेठऊ, कलुअऊ, तोहरे बिना के नाई रह पाई? कौन हुआ तू बहुत सोना हीरा मोती तोहरे देहिया में जड़ा बाय, करिया भूत जैसे बाट्यो। अच्छा फूलगेना, बैग वैग धरी दियो, जाओ ना, नाई हम मरी जाबे, रेल से कट के मरी जाब, जानी लियो फूलगेना, तोहरे याद में तू ही बदनाम करके जाबे, जानी लियो। अच्छा कल्लू, हम 5 रुपया दे दियो, तू कहत रहे समोसा वमोसा खाए के। हाँ सरऊ, और मारो हमें, पटक के मरबो ना, मारो, मारो तब तुहें और हम 5 रुपया देबे। हाँ तो नाई देबो तो जा घरा कह देब, कह देब दीदी के छेड़त रही राही में। अरे साला, हम दुनिया चूना लगाई थे, सार हम ही चूना लगाई दी थे। अच्छा बाबू कहे ना, हले 10 रुपया ले ले, जा समोसा वमोसा खाई ले, ठीक बा? फूलगेना तू सही सही बताओ, काहे जात रहो मामा के यहाँ? अब तो हम किरियो खाई लिहन है, अब तुहें नाई हम छेड़ब, बताई दियो। नाई किरिया तो तू खाई लियो है, हम नाई जात रहन मामा के यहाँ, किरियावा खवाए दिहन, अब हम मामा के यहाँ नाई जाबे, हम तो जात रहन बजरिया कपड़ा प्रेस करावे। हाँ, चुतिया बनाए दिहन, चुतिया बनाए दिहन। हाँ, तो हमहू झूठे मूठ के किरिया खाए रहन। कलुआ रे, या कलुआ, कहाँ मर गए रे दहिजरा का पुतवा? अरे बाप रे बाप, ई तो मम्मी गोहरावत ही, लागत है ढुरकुलिया के हमरे मम्मी से कही दिहिस का सार कि हम फुलगेना छेड़त रहन। अब तो पीटी जाबे दादा। अच्छा फुलगेना, तू जाओ घरे, तू जाओ बजरिया, जल्दी लौट के आओ। और घरे अब बादे हम तुमसे मिलबे, हमार मम्मी गोहरावत ही, हम जाई मिली। हाँ तो तहार हरकत यही है मेर के बाय ना कि तू कुल जगह ही पीट जात हो। जाबो गोहरावत ही मम्मी तोहार, अब नाई जाबो तो लतियाई जाबो घरा, पीटी जाबो, जाओ। कहाँ मर गए रे कलुआ, दहिजरा का पुतवा? तोका घुरकवा थाम है, तोका भवानी माई लूट के लइके जाए, दहिजरा का पूत, कहाँ मर गए रे? जल्दी आओ। ये बाऊ, इतना कसके कसके गोहरावत ही, लागत है मामला सीरियस है का? लेकिन हम तो कुछ कहबे नाई करन है। ढुरकुलिए सार गए होई, कह के आए होई कि फुलगेना से गा है मिले। अच्छा फुलगेना, अब हम जाइत बाटी, मम्मी हमार गोहरावत ही, लागत है मैटर सीरियस होइ गा है। अब तू जाओ, हम तुमसे बिहान बगिया मिलबै, ठीक बा? अब हम्मे 10 रुपया नाई देबो कल्लू? अरे सारे, तोका 10 रुपया के बजाय 20 रुपया दे देब, तै जा यहाँ से अबहीं। और नाई तो हमार अम्मा आवत ही। अरे बाप रे, डंडा लेके आवत ही दादा। आई था मम्मी, रुको, आई गन, का होई गन? नाई मम्मी, हम कौनो गलती नाई करन है, हम कुछ नाई करन है, जे कहे होई तो झूठ कहिस, हम नाई कुछ कहे करन है। कौन चीज रे तो नाई करे है, अब का करत है? लागत है भैया जानत नाई रही, हम झूठे कुल पोल खोल देहन अपने। नाई मम्मी, हम कही कौनो बात ही होई गए। एक बात ते हमें बताओ, वही कपटवा के निचवा 20 ठो रुपया धरे रहन, और 20 रुपया तै लेके गए है कि नाई लेके गए है? सही सही बताओ। नाई मम्मी, हम नाई लिहन 20 रुपया, हम का करबे, हम तो जनते ना रहन कौने कपटवा के नीचे 20 रुपया धरा बा। ढेर ते नौटंकी ना कर जाने, और तहीं लेके गए है, गुप्ता बाबा किहाँ गए रहन देखन है, और ते गए है उनके किहाँ ऊ का नाव है, अंकल आंटी ले ले खाए है, हाँ, और नहीं कहत रहिन कलुआ आए रहा। ओ, अच्छा, अच्छा। हाँ, मम्मी, हम ही लिहे रहन। ऊ मुसवा लइके भागत रहा, हम नाई लइके निकाले रहन। मुसवा लइके भागत रहा, तो मुसवा से हम छोड़ के लिहे रहन। दहिजर का पूत, तोहार खटिया निकले, तोहार भगवती माई लूट के लइके जाए, मुसवा लइके जात रहा कि तै लइके गए है? मम्मी, तोहरे विश्वास नाई परत है तो मुसवा से चल के जाए पूछ लियो। अगर मुसवा कहि दिहिस कि कल्लू हमसे छोड़ के नाई लिहे हैं, तब जवन कहबू तवन हम कहि दिया भाई। हम्मे चूतिया तो समझे हौ, हाँ? तो हम्मे मूर्ख समझे हौ? मुसवा से हम जाई पूछे? हाँ मम्मी, वह मुसवा के बिलिया में पाँच बिल रहा, पाँच मूस रहीन, लेकिन जवन मुसवा हमें दिहिस है, जौने मुसवा से हम छोरे न पैसवा, वही से पूछबू तबे बताई, नाई नाई बताई। ठीक बा, आओ तू घर अब्बा, आज तुहें हम लिलाइत बाटी। आओ अब्बा, एक थरिया जौन तसला भर के ठूसत हौ ना, आओ अब्बा तुहें हम लिलाइत है, आओ ली ल्यो। नाई, नाई, आज हम घरे नाई खाबे। और बड़की अम्मा गोहराए रही, कहे रही आज पूड़ी सब्जी बनाई, आयो कल्लू खाए लियो। हाँ, तो आज के बाद जाके बड़की अम्मा किहाँ खायो तू, और नहीं किहाँ रहो। आज के बाद देखाए ना पड़ो घरे, नाई तो तुहें बान्हि के मारब, यहो जान लियो। ठीक बा, ठीक बा, हम जाई के बड़की अम्मा किहाँ खाए लियो, बस जाओ।